हे कल्लू भैया, महूँ खेलाइ लिया। भाग यहाँ से, हम हमार भैया खेलब, तोहे न खेलाउब। हम खेलाओ नहीं, हम खेले न देब तुम्हें दुइ जने का। चली जा, नहीं मारे जौन दू फुद्दी बांधे है ना, वह उड़ जाए। अब मम्मी अइहैं तो बताउब कि हमका कल्लू भैया खेलावत नाहीं ना। अरे यार, बीच में इहे आई गए, बढ़िया से खेला जात रहा हम तुम। अच्छा, तो रह गया खेलावे, हम जाते अपने मम्मी से बताइ देबे बस। खेलउबा ना हमका तो तोर खेलवई बिगाड़ दियब, जाता ही हम अपने मम्मी से बताइ दियब। अच्छा, बताओ ना जा मम्मी से, चलो खेल लियो। लेकिन गेंदवा हेरत ही मिलत नाहीं ना, कहाँ बाटे, जानत ही तू कहाँ बा? हे कल्लू भैया, हमका याद है, वही बेडे के नीचे गिरा है। पहले स्कूल हम जात रहे, जूती मोजी हेरत रहे, तो वही बेडे के नीचे परा रहा है। जाते हम निकाल के लाउब। जा निकाल लाओ गेंदवा, तब तक हमरे भूख लागी है, हम जाई मम्मी से मांग के कुछ खाए आई। ये दारुन के कुलिन हियरी डायन हिया खेलत है। कहन नहाए धोए लिए तो खेले, लेकिन नाहीं माने एको जने। ए रिंकिया, आ चल नहा ले। आवत है मम्मी। अरे बड़ी जोर भूख लागी है, जाते महूँ खाना खाए, खाना खाए के आउब तो खेलब। ए, यहीं रहा तब तक। जाए ना कहूँ, अब्बे अउबे तो खेलब जरूर। ये भौजी, खाना निकाली। या देखा, अपना लइके खाए लागी, हमका खाना निकारी ना। इतने जोर से भूख लाग रही, हमरी ता निकारी ना, चार कवर हम खाए लेतन, खाए के पानी पी लेतन। का करी, हमरे भूख लाग रही तो हम निकार के अपन खाए लागन। वह तो खाना निकार दे ही, उठाए ले जा, ले जा, खाए लिए तू। इनसे खाना निकारे रही तो ना दे पाई, वही दुआरा तो बैठी रहने अम्मा के लगा। तब भर निकार के धरे हैं, यहूँ से ना गोहराए पावती हैं कि दीदी तोहार खाना निकारे ही, आवा खाए लिया, नाहीं उठाए ले जा। अब वहीं के आए तो कहती हैं कि खाना निकार के धरे ही। अबहीं निकारती नहीं है खानवा, दुइ कवर मात्र खाए हुए भाई हम बस। अबहीं निकार के धरत है, सोचन के धरवे ही तो कौनो से पहुँचाए देबे। हमरे बड़ी जोर भूख लाग रही, हम अपन बैठ के खाए लागे। ए निकार के धरे बच्ची, ले जा खाए ले खानवा। खाए लेबे करब लइके, नैहरे आई नहीं, यहाँ आए कौन इज्जत ही नहीं है हमार। ले जा खा भैया। अच्छा ले आवत है खानवा दिया तही। बार बार, बार बार लगाए हैं, किंचित खाना ना लेके खा सकती। ले बच्ची खानवा ले जा खाओ। अब बहिरिया टुकुर टुकुर काहे का लखती हैं, ले जाए कि ना खाती। ना दिया, 1 घंटा के बाद उठी, पीढ़ा पर से पीढ़ा छोड़ी, पीढ़वा लागत पकड़ के बैठी गया है। नंदिया जब से हमरे आई जाती, मजान नान की इधर के खर उधर कइ दिए। बसैया रसैया देखे, खाना बन गया, खाई ली, यही यही दूसरे के घर दिया थी। खाना खाई ली, खाना नान की शांति से खाई लियो। ए मामी, हमको खाना दे दे, भूख लागी है। आ लागत है हमरे के नसीब में खाना नाहीं है। लाल लाल दूठी गदहरा लइके आई है। इहो ना कहती कि लाओ अपने गदहरन का परस के खवाए दी। ये जीव जार दिया था, 5-6 दिन से आई है, 5-6 करम मैं कह दी। अब इनका का बताई, कुछ निगड़ाऊ का कि जाए अपने महतारी से खाना पीना मांगे, और निकाल निकाल दिए। आई है, बस कही है मामी, खाना दे दिया, हमरे भूख लागी है। अब गदहरा है, उठ के दिए करत है, आज हम उठब ना, आज चाहे झगड़ा हुए, चाहे लड़ाई हुए, चाहे मार हुए, चाहे पीट हुए, हम उठ के दे ना सकित खाना जब तक खाए ना लिया। अबहीं आई अपने टठिया में लइके गई खाई, अब इनके गदहरा आवा है, वो दी परस के, हम चाहे खाई चाहे ना खाई। ये भैया बहिनी हरे, इहो ना कहती अपने गदहरवन का कि ना कुछ करता ही ला खाना निकाल के दे दी, खाई लिए। अपना लइ गई टठिया पर खाती है, और गदहरा ऐसे घूमत है। अब आवा है तो हमका कहता है, "मामी खाना दे दिया।" बताओ हम खाई कि ना खाई? दिन भर में अबहीं की छुट्टी पाए, सोचन ला दू कौर खाए के पानी पी ली। अब बैठी है कि खाए, तब ई की चाहिन शुरू हुई है। मामी दे दे खाना हम खाई ली। अच्छा चला जा यहाँ से, जा अपने महतारी के बुला लो, खाना निकाल के दिए। खाना बने के धरा है, दिया में सब गाढ़ होइगा है। बनावे पड़ता है तो इनके का जानी कौन गत हुआ था। ना जल्दी जल्दी खाई ली। जरा जाए के पानी और लइके ना आए बैठे। छोलवा तीत होइगा है, तीतैया के मारा मारे हुचकी आवे लाग। का करी, न खाइन पावत ही खुद से, और अब हुचकी आवे लाग। एका घोराई के एक लोटा पनिया हमका दे देता है। ओ ललकी, ललकी, ओ भतार काटो का जानी कहाँ चली गए हैं। आ गए मुँह नोचऊ अपने माई के लइके। आ गई, देखत कौन तू अब दगावत है। गरहा बोलावे बेमारी काटा। देखा का करत ही। इसे भरे कहाँ इतना बड़ा इनके नखरा है, देखत है। महतारी के बोलाए तुरंते लइके पहुँचे। गड़िया जरत ही है, खनवा दियबे नहीं करती। तो पहुँचे है ये, अब गाड़ जरत ही है, गए महतारी के बोलाए लइके आए। नहीं दिन भर पता नहीं रहता है। कहूँ हुआ, कहूँ हुआ, यही दुआरे, वही दुआरे खेलते रही हैं। अब हमरे एक खाए के टेम महतारी बेटवा के भूख लागी गई। ए भौजी, कलवा खाना मांगत रहा, किंचित दे दे तू उठ के। केका केका दे दी? तू आई, तू ही देन। अब ये आवा है, इनका दी। अब खात ही हम खाना छोड़ के, सबका खाना ही निकाली। ए रसोई बैठी है, एक कटोरा भरा है, दुकान निकाल के दे दे, तू खा लेते हुआ। का करती है, अपने गदहरवन के खाना ना दे सकतू किंची भे? पैदा करे हैं हमरे भरोसे, हम खाना दी, हम पानी दी, हम कपड़ा छाटी। ए भौजी, ज्यादा कुछ बोलियो ना, पैदा करे अपने भरोसे पैदा करे। 2 दिन 4 दिन का नैहरे का आवा, तो भौजइया जाने हम बहाई अही, अपने घरे के रानी, दूसरे घरे के बिलार भय अही। वो के कहता कि बिलार भय है, कैसे अपने गदहरन के परस परस खवावा? हम कुछ कहता ही, तुम्हारे होता ही कि खाना न दिया, पानी न दिया, कैसा करो? तब का हमसे आवत दौड़ दौड़ मामी, खाना दे दिया, पानी दे दिया, एका कह दिया, ओका कह दिया, पैसा दे दिया। हम अपने से भार भय अही, तू यही में लइके कच करे हो। खाए बैठन, किंची बना इनकी पेट भर के खाए लेहे हुए बे, कचाही शुरू होई गए। ये भौजी, कै रुपया तू हमरे गदहरन के दे दू, हमका इका बताई दियो बस। जब हुआ था तब ये कहा तू, कै रुपया हमारे गदहरन के हाथे दे दे है। तब तो आए ना हमारे गदहरा 1 रुपया तो आए ना जानते, ना हमारे गदहरा 1 रुपया जाने, ना हम जानी 1 रुपया। अब नहीं कि एक बीता धोती दे दिए और पैसा दे दे है, टूटी नहीं हो। बस जो सुन कठिन बाटी हो, तुमसे 1 रुपया ना निकले।